अरे, अपने सब पहिले की नाईं यही ने, जैसे अपने से पहिले राज करत रहे। और का? एकदम वैसे ठाट बाट अपने सब कबहू बनावा ना। और का, हल्के में लेत हो, पुष्पा राज साला झुकेगा। अरे, हम सब बचपना के उहे रहि गए। उघरे उघरे कौरत है। ई का काटे हो? धनिया लहसुन काटे है। इतना बड़ा बड़ा काट जात है। और कितना बड़ा काट जात है? यही से नाश्ता बनत है? और कैसे बनत? बताई जब भी। अरे, बताओ तो महीन महीन काटे हो तू, कायदे से। कहाँ बैठ के ना बताओ कि ऐसे ऐसे करा, जौन हमरे आवत वही करी थे। तू तो खाली चला, तोका बताओ तो तू चला, तू खाली। हमार बिटिया परदेस से आवत है, बढ़िया बढ़िया खाए हैं नाश्ता, ऐसे नाश्ता ना काम खराब बनाई थे। अरे हमारी ये तो यार काटे हो तू तो जैसे भैंसी कोयर बाल है। जितना ही कही दो उतना ही हमेशा हमका उललाए भैंसी रहते। कोयर बाले जब देखा उललाते रहते। इतना कुहरपन ना कर जाता है जैसे तू करत हो। अरे तो इतना काम रहत है, झउआ में, कितना साफ सफाई करी, 24 घंटा उन अरे कितना काम रहत है, घर ही काम करत है कि एते गिरस्ती काम करत है। अरे घरे काम, घरे काम में तोहरे गोरू आवतन, बछरू आवतन, दुआर मुहार आवत, गोबर दुआर आवत, सारा कुल बासन आवत, अरे खाना गोरू बनावे बछरू हम देखी तो तू ना देखो। हाँ, हम ये घरे खटिया बैठी रहत, कोयरवा डारे आवा, ये पनिया डारे आवा, चलाए आवा। ई तो तोहार खाली कहना में की है, करे के मारा इसे तू कहा, तुम्हार बिटिया आवत है परदेस से, निक निक नाश्ता चाहे, ना तो आ जाए, एका जान लू, तोका घर से बाते निकाल दे, छोटा उपारी हो तोहार, एका जान लू। ऊपर तो लेबे के भाई दावक तेज, सास दावक दे ना। सास ननद दावक तेज, हाँ। दइयो से बड़ी सब अगर हमार बिटिया ना आई ना, तो तन पर कुहरपन है। दइयो से बड़ी होती भाई, एकर तहार दावा बटवे की। हाँ, तब एका जान लू कि यार तार हम इज्जत उतार लेबे। हाँ, एका जान जाओ। इनकर बिटिया ना आवत है तो हम ऐसे बनैया लाल भरल बनाई देंगे। इनकर बिटिया ना आवत है तो हम का जानी कितना ही उ हो जाई। करते तो है मैं जन सबेरन से करत है। काम ही करत है सबेरे से। डार देवा नून झउआ डार दे, खइहन कर बिटियन को निक। तेज होइ जाए तो निछान पानी पिए, सही समझ में आए। जब देखन कर बिटियन आए खड़ी रहत है, आज आवत ही, आज आवत ही, जब देखत है। आज हमार बिटिया ना आवत है और बनवाई कहे कि बढ़िया बढ़िया नाश्ता बनाई दे। बढ़िया बढ़िया मेथी बा, रोज बूढ़ा कही थे जा खोट लिया मेथी के पराठा बनाई, लेकिन बुढ़िया हमार कहे कि नाही चूक जाए। अरे पता न का ललहान रहत ही मेथी बिना। एक कैसन बड़बड़ात हईन अम्मा, हमें लागत इनके घरे में कोनो बात भवा बाटे, रच के पूछी ते। बड़े टेंशन में देखात हईन। वैसे सबरुआ ही बाटे। का भा अम्मा, कैसन तोहरे घर हमार हल्ला होत रहा? अरे उ पतोहिया हमार जौन बाटे। अच्छा। कहे कि नाश्ता बनाए डारू, हमार बिटिया परदेस से आवत है। अब अच्छा अच्छा खाए हैं और ये तो फुहरपन बनावत हिन, उ लौधरवन की ना, वैसे लसर घसर बनाए देई हैं। और हमार बिटिया अच्छा अच्छा खाए हैं, परदेस के हैं, कोनो ऐसे वैसे ना हैं। हईन त ना कहत तो ठीक हऊ अम्मा, लेकिन अब का करें बेचारो, जितना जांगर बा उतना त खटत ही। देखी त सुबेरे गोबर दुआर करा, पानी कोयर, कुल कामे धाम कई कई तब बेचारी करत त बा न। अरे कितना काम करत हिन, तू हूँ वही वार से बोलत हो। अम्मा मैं तोहरे ओरी से बोली ना, उनके ओरी से हमें कुछ मिले वाला नहीं, हम ही नहीं समझ पावत है। तहार जब कुल बिटियवन आवत ही संगे कहीं का आवत ही? हमार बिटिया संगे आवत हिन, अपन बहिन बहिन हईन, वो अपन इकट्ठा भेंट कर लेंगे, मिल लेंगे। अब एक एक कही आई है, एक जनी वो आइन, एक जनी वो आइन, तो सबसे भेंट ना होत, परदेस से है। वो तो सही बात है अम्मा, एक बात कही तोहई नेवर लग जाए, लेकिन हम कहब, हम तो कही थे बिटिया बिटार है न, आवत है नैहरे में, अरे भौजाई संगे हाथ बटाई ले फटाफट, ई कामो कैले, थोड़ सो कैले, थोड़ सो खुदे काम होइ जाए, जरूरत ही न पड़े केहू कहे के। तो अउते भर में बटाई लेंगे, चोली में तोरे हल जाई है, अउते भर में। अरे तो अउते भर में का रच के आई, पानी दाना पीही, आराम आराम करही। अब अकेले ही बा बेचारी, ओका तू हमेशा दुरदुराए रहा तू, पता न कैसन हऊ तू। कमाई है ना, यहाँ सहूर बतावा। अरे इनका सास जैसे बाटिन, हम ना जानत है, इन जैसे है ना, हम ना जानत है, तू जानत है। जस कमाई है ना, हमें सहूर बतावा, मैं गुण बतावा यार। निकरा हो, पहुँच जात गऊ। पहुँच तो जात गए। कहो। हाँ? इनके केहू बा ना का? दुआरो केहू देखात ही ना है। हमरे सबके बलाए रही, कहाँ चली गई ये सब? कहो, केहू देखात ना, अब चलत तो देखी। कहो चला, अम्मो ना देखात हईन। पता ना भौजी, बदली अहिन कि वैसे अहिन जैसे रहिन। पता ना, चला तो मुँह देखी बात पता चल जाए। मुँह टेढ़ कर लेंगे देख के हमरे सबके वो। अपनो सबे टेढ़ कर लिया जाए। का हमरे सब ना आवत टेढ़ करे, हमरे सब आवत है। का भौजी देखिन? देखो कैसे मुँह ऐंठत हईन बहिनी देख के अपने सबके। माई कहाँ गईन? चला देखी। माई। या हाँ देखो। बिटिया, हम आई गए। आवा माई जल्दी, घाम लागत है। बिटिया घाम लगता ही बाटे। सबेरे में चली जाओ बिट्टी। हाँ। और का? भौजी जौन है, देखिन भाग गई सबके। भाग गई नहीं है। हाँ। अरे वो बड़ी है मसही है बिटिया, चला, चला हम तो बाटी अब तीनों जनी मिल के इनकर इतना सासत करब। ए भागिन जइहे घरो छोड़ के। हाँ। कहीं सोन के बनाऊ, सोनाई के बस। बढ़िया आवत खियाओ के। भौजी। सोनाई के बस पब्लिक के। ए भौजी। कुछ महकत बा, काव बनवत हऊ भौजी? हे। हाँ बिट्टी, हाँ। भले रहू घर? हाँ, भले। हाँ। कै बजे चलू है? सुबेरे चलत गए हमरे सब। भुखान होबू बिटिया, तब तो बहुत तेज भूख लागो माई। ले आवत हन, पानी उनी ले आवत है। हाँ, नाश्ता बनवाई कहे है, देखा कैसे बनावत है। आ, जरत त बा, पता न का। अरे, बड़ी फुहर है। बहुत फुहर है। हाँ। ए, कितना कहा ना, लेकिन अपने मनई करत है। सुबेरे हमरे से कुछ खाए वाए ना चली ही। अरे बिटिया, जानत इतना लम्बा बाटे, यही थोड़ा बा, सबेरे के जानत है, हम सबेरवा सवाचत है कि बढ़िया से बनाए दू, पहले नाश्ता दे दू, तब ओकरी बाद खाना दू। देखा का बनाए हैं। सबेरवा से हम सवाचत है, लेकिन छन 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 करत ही। का जनी का सीखे हैं। जा देखा, कपार पे चढ़ावत बोली है ना, छन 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 कब्बे से तो लगाए हैं। जात है। जा। अरे हम सब बचपन है फिर अपने सब पहिले कि ना यही ने, जैसे अपने से पहिले राज करत रहे। और का? एकदम वैसे ठाट बाट अपने सब कबहू बना बना। और का, हल्के में लेता पुष्पा राज, साला झुकेगा नहीं। अब वहीं देखा इनके का आगत होत है। हाँ, माइक उसकाए रहा खाली बस। तू सब बतलात जा, हम चली देखी का होत बा, का करत हई। देख के आओ, जल्दी देख के आओ। जा, जा। हमरे से भूख लागल बा। अरे दीदी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। अरे, तू सभी बड़े जल्दी आई हो। अबही तोहार अम्मा मिली रही ना, बतावत रही ना, आज हमरे बिट्टी आवे वाली है। अच्छा। हाँ, तो हम कहे चली मिली आई। तेरे संगे आवत गऊ है। अपने अपने मन से दू साथे आए और के साथे आए। साथे आओ। जीजा दिखाने के ना बाहर में कतौ। बाटन बाहर। बाहर बैठे हैं, तू देखे ना होबू ध्यान से। चला ठीक हो, पानी उनी पाऊ दीदी? अबे कहाँ? अबे कुछ नहीं आए बाटे। एके भौजाई बरबरात बाटे कब्बे से। काहे बरबरात ही आई? पता ना काहे बरबरात। अब तोहार से चाल सहूर ना ठीक होई, बेचारी का करे? अच्छा, चुप रह तू, गजब बतावत हो। अपने सबको बोलत है। अरे चाल सहूर नीक होते के भौजाई ना जाती। अरे तहां से कुहे करता बहुत सहूरो है पहले वही वाला ना। तोहार आदत ना छूटी बे, घरे घरे आग लगावनी करे वाली। अरे के तोहे बता से हम आग लगाई है? केकर नाम ले ले, जाए जाइए लड़े लागा। हाँ, बिटिया बहिन हऊ त अच्छे से बोला करा, ऐसे नहीं ना केहू कि तू कुछ भी बोल देबू। तू का करे आए हो हमरे घरे, ई बतावा। अरे आए है तोहर माई, कहे हमार बिटिया आवे वाली है, हम के चली मिल ले। हम माई से मिले आए तोसे? बिहान कहबू, "अरे, अरे, पड़ोसन वाली भौजी से बहुत पटत रहा, मिले नहीं आई आई।" तो टेढ़ बोले आई हो कि मिले आई हो? नहीं बहनी, मिल लिए, अघाउ गए तोसे सबसे। हाँ, जा। मिल के अघाई गए, जा निकल। जब त ये तास शकल देखे थोड़ू ना ये। अरे जा, जा, हम तो सोची पहले ही वाली हऊ। पहले वाली, आवा भौजी पहले वाली दे जा, हाउ दे जा। भौजी के लगे हिरकी रहत रही। आज भौजी के उल्टा बात बोल। जा भौजी, जा। जा। अरे, ये दुल्हनिया। बस, तैयार की है? हाँ। अरे, तोहार बिटिया नहीं, हमेशा ढाका भवानी ऐसे तैयार रहती है। अरे, देखो, घरे खाना ना रहा, खाए की कब तक चली होती है अकेले से। वहाँ चला कि जब देखा। ला बहिनी, ला बिटिया, ला, ला खा जौन बाटे, इनका ना रहा दू। ला बिटिया, ला। कैसे बनाए हैं बताऊ? बड़की कटोरा वाले द माई। आयो, हाँ बहिनी, बड़का लेबू, उन्हें साइगर आवत ही तो छोटका, छोटका कैसे बनाए हैं बताऊ? छोटका दे जाए। कैसे बनाए हैं? जरा तब बहिनी, जरा महकत। देखा कैसे मुझसे खाई थे का? ला, पानी लाए बिटिया ना। आ कई बिट्टी कहाँ गई रे? बहरवा गई ना। बहरवा गई है? अच्छा, जात हम वही बहरवा दे दिए भाई। दे दे। हाँ? जरा दिन है ना? नमको कम डारे हैं। कितना बेकार बने हैं। लेकिन भूख लागो तब खाए पड़े, मजबूरी है। आओ ले। हे देखा माँ, हे देखत हऊ, जरा बा देखत हऊ? हाँ, जार दे। जरा, जाई बंद बा, झोटवा पारी क्या? ये तो है तो खा ले, तो चल पहले। नाही, ये जरा बाबा देखाई। हाँ, जरा तो देखता तार। मीठा पानी देवे के हमके पता है ना, आई बात है। बुलाई, अरे कहाँ गए? हाथ ना आ जाते। सही लगे का? का भा दीदी, कहाँ जात हऊ? का करी बहिनी, यह जान ला कि जब से इनके बिटियन आई हैं, तब से हमका एकदम हमेशा परेशान कर डारे हैं। जब देखा तब इनकर बिटियन आई परी रहथिन, कहे निकर के बहरे हो जाई रज के। अरे मारा, ये सब लड़की है इनकी काऊ हइन। अरे हमहू आए रहे जानू, तू घर में कनी का बनवत रहू। आए हम सोचे दुई बात बतियाई ले। आलू आलू कहीं घुघुरी खूब सोन्हाई दू, हम खूब सोन्हाई दिए, इतना सोन्हाई दिए ना, खाइए तो सोन्हवाई दे है ने कि अब कबहूँ भल की हो। हाँ, कहीं खूब सोन्हवाई दू, मार बिटिया जाओ। हमें लागत जरत रहा, हमहू ऐसन हमें लाग महका है। हाँ। अरे हम गए ना, कहा था करे तोहर आदत ना छूटा घरे घरे झगड़ा लड़ावे के। उहे बहिनी हम उठ के चली आए हैं। उ तो बहिनी तोहई देखे, अरे भैंसिया कोयर ना आवे, हम कहे देखी दीदी के का बतिया के रहा जवन हो गई। ऐसे बहिनी, ऐसे जब इनकर बिटिया ना आवत थी, तब ऐसे परेशान करत हम तो कहती दीदी ना, जब उ बनाई, पकौड़ी काट दे, पूड़ी काट दे, कचौड़ी बनाई दे, हमेशा ऐसे करत ही। कहा थी ना, तो कहा दीदी, हाँ। आई हैं, एक आध महीने रहबे करी। हाँ बहिनी, आई जाती, जाती ना जल्दी। हमार बात सुने, हाँ। तो हम आराम से तान के सोवा करा, सबेरे का करिया धरे फिर नाहीं पावत। अरे बहिनी, जब सो जाब ना तो बुढ़िया रहे न दे। कैसे ना रहे देही, आही तो दू बिटिया पढ़ाई कराई ना। कुछ नाहीं। हम तो ऐसे करी थे, हमार ननद आवत ही ना, हम ऐसे करी थे। हम नाहीं करे पाई बहिनी, हम नाहीं करी, नकल उकल नाहीं करी। कहो, तू सभे जवन है, ये चुगली करत हो। ये देख भाई, आज चढ़ावत हो। ना भाई, अंदरवा देखा का करत रही ना, न्यू आई गई। ऊ चढ़ाए, न्यू आई चढ़ाए, तो हम ना लाग, हाँ, हुआ ना लाग ना इनकर। अब बहिनी, अब तू सब चाहे जैसन हो, हमार देवरानी जेठानी वाली बात है, पड़ोसन वाली। आई गई तू। तो का भाई आई गए? तबे तो माताजी से हमरे लड़ाइए हमरे सबसे ना लाग तो हियाँ आ गई भौजाई के लड़ाई। तबे लड़ाइए करत ही तबे माई से लड़त रहथिन हमेशा। बोला तो माई के इनकर इज्जत उतार बोला तो माई। तबे तो हंसे ससुरे में नाई ठेकान लगन, नैहरे में आवत रोटी तोड़े संगे। ठेकान लगावे। अरे देखत हऊ, आज चुगली करत है, नहीं नाते ते लड़बे करत। ए, दुई बात बतियाई ले, दीदी है इनका, आज नवाई बतिया। तू काहे पावा तुम्हारे घर झगड़ा लगावा आवा, तू चुगली बहुत तू करत है। का चुगली की है? तबे तो केहू के जाए ना पाऊ तू। जैसे तू अपने पतोह को परा बंधी में रखे, वैसे हमार सास ना रखी हमार सब भौजाई हैं, चाहे जौन और का तू के हो तू? नाचे लगी है चारी ओर। तोहार भौजाई तक मतलब तू सब फांसी के फंदा पर लटकाई देबो। तू अपने घरे जा। तू का करे? तू चली जा मेरे घरे से। एका भगा दे माई। हाँ, तू आवा जिन करा, बताई देते हैं मेरे दुआरे। खेदा, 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 खेदा। आवा तू जात है दीदी, जब एन्हन चली जाही फिर आई। हाँ, झगड़ा करे लगा, आवे, आवत हूँ ये। फिर कहा थी ना आवे। बतलाई आवत हूँ। ऐसे ही, हाँ, वही बिटिया के रखे रहा, वही बिटिया के से पता नहीं कुछ। तू जा आपन देखा। बिटिया घर बिगाड़े वाली तू ही हऊ, दूसर केहू नाहीं है। हाँ। हाँ। ऐसे, ऐसे जिन करू हमें। का होता है? आओ जी। तू घर बिगाड़े आई हो। का होता है घर बिगाड़े हो? का बिगाड़े है? हाँ? घर बिगाड़े। घर बिगाड़े खुद ना भतार छोड़ दे हो तो से कहिए। जाए दे बहिनी, जा, जाए दे। अब सब इकट्ठा होई है, झगड़ा हो जाए दे। का करे आई तो से घरे? हाँ। दीदी तू आऊ हमरे घरे। तो? इनका समझाए दे बढ़िया से। गैस बाहर जिन निकले दो। आए घर बिगाड़।